मांगा, अब वो के बना बताओ थे, उनसे बनवाए हम। हाँ, जा बुढ़वा के हेर ले। अरे, मौसी टूट ले गया। का चक्कर गिरत है, लागत है थोड़ा ज्यादा पैको हो गया हो का? रुका। अब हमरे बस के ना है। अब हम्मे ना पतोहिया के बुलाए के लेके आवे के होई, तब लेके जावे। पतोहो, ई राज दे पतोहो। बताए दे ना, जेतना पैसा ले, तुरंत के तुरंत अब हाँ लिया होई तो दे दे, नहीं तो ना हमार माल तुरंत वापस कर दे। अले यार, तात हम तो तोहले भरोसे दे दे है ना। ते बिथवा, ए, तई वाला तली, एक मिनट बात तली दे। हाँ, पैसा तुरंत अब हाँ, ते अब हाँ, एकदम अब हाँ, अब हाँ, तुरंत आइ जाए के चाहे हमार पैसा। नहीं त हम देला तातल अब हम। हाँ, तुरंत आधा घंटा अंदर में, तुरंत। अले यार, थो दे। ऐसा लागत चिन्हत नहीं है का? अले भौजी, ए यार, तू ना, नीते बैठा, नीते, नीते, नीते बैठ के बात कला। तमीज से बात करा, कितना ने भौजाई है। तमीज ता होत है। ना पता हो? नहीं। अरे दिमाग लगा के बतियावा, दिमाग से बुद्धि सिखा। थो दे, थो दे, तई ते बैठा, नीते बैठ के बात कला। ता बात हो, बोला। ता बात हो। नीचे बैठी हम। हाँ। जमीन पर के चाटे वाला कुर्सी पे बैठा हो। हैं? और हम मालकिन अपने घरे दुआरे के, हम नीचे बैठी। बात तो सही है। ई ता हथवा में देथत हो। मोबाइल त है, साला मोबाइल ना देखे है का हम आखिर? तेतने था ई मोबाइल? होए जौन 20-25-10 हजार के, और कितना खोए? 80,000 के है। अरे बाप रे! अरे ना देथत है, अथली है, अथली। समझू? एक दाएं दल ला दे तो थोपल। इतना कहाँ से कमात है यार? आय? कहाँ से? पहले है हटावा। हटावा। तोहार औकात ए कंधे पे हाथ धले भले के ना, समझू? ता तहल है, एक न एक दिन ना थबतल दिन आवत है, और हमार दिन आय तुता है। कतो डाको का मारा का, तबे लाकर कई टीको के लगाए हा। पहले हटावा हाथ, हाथ हटावा। तोहे ना पता होता, यही पिथवा देखत हो ई? हाँ, देखत थी, गोहरी है। ई? गोहरी है, देखत थी। एतल तोहे कीमत ना पता है। समझू? एतल कीमत है समय लाथो तलोलो में है। समझू? और एतल बिदनत कई के ताल दिन के अंदर में 15 लाख रुपया हम इकट्ठा तैल है, 15 लाख। और ई लाइसेंसी पिस्तौल और ई फोन तुरंत ले है। और आज तो कपड़ा हो फटाका बने हाथ। तुथ भी होइ जाए, आदमी ते पास तेतनो पैसा होइ जाए चाहे, लेकिन आपन औकात और आपन पहनावा तब ही न बदले चाहे। तब उहै बतिया, आज आपन औकात तू भूलत है, आज जमीनी पर चाटे वाला तू नीचे बैठे, मैं ऊपर बैठे जा। अरे भौजी, दा थोपली दिन थनतावा, अगल हमाल थना की जाए, तो हाल थनताई देबै। तो बड़ी झूठ काई, नीचे उतरा, बैठे, मैं बैठे जा। हे ले हे, इधर आ। हे। कमीनी तही ते। माला दे, दे डोली हो ना, उतार देबा वहाँ तोहले अंदर वहाँ। थम दो। ते देखी। देखबू ता, तुरंत निकल, त निकल यहाँ से। ई बतावा, तो अपने बहिनी से बियाह तहार करावे तैयार है, ई फोन लगाए रहे, बतियाए है। उहै कहा दा है कि जब अमीर आदमी बन जाइए तो ना पता थो फोन आवत है। एक मिनट। हेलो, हाँ। हटावा नहीं तो हल दाए बंदूकिया। अरे यार, शादी अबहीं ना तलब हम। तब फोर व्हीलर अपने घरे रखेला, फोर व्हीलर हम्मे ना ताहे, ना हम तोहर पैसा ताहे, अबहीं शादी बियाह ना तलत है। लत! ई तो तुरहवा नदी गाड़ी में का बाज ओकर मिला फोन, फोन करत है शादी करे अरे भौजी, ओहर बलबला दिन एहलिया आवा, एहलिया थामनो आवा, थामने थली होई के बात चला, तोहाल औतात उतना ना लई जा हमले इतना। एहल देथा, एहल। हाँ। एक दिन ते तमाई हमारे ही उपली थे दान तू तेतना होता, 5-5, 6-6 लाख रुपया। समझू? और अब तोहार औकात ना रह गया। 5-6 लाख रुपया, ई जौन भैंस हगे बा ओकर? अरे तोहे का पता, दाय के देखा, वहाँ मलई में दा देखा, एकदम लदाए है पाँच छह आदमी, पै तो होता और पै तो होई के दान तो तहाँ दाता, सीधा दिल्ली मुंबई दाता, समझू? अच्छा, चलो ठीक है, वो जब इतना पैसा पैसे तोहरे आवत लगे, पहले तू अपन है जौन जबान तोहार ना सही बा ना, तुतुरात है, ई पहले सही करवा लिहा। भौजी, एते बिना बात होई तू ता है। अमेरिका दाए वाला है ताल दिन बाद। अमेरिका दाए के बाद थलदली होए और ओकरे बाद देथू वहाँ से आइब ना, तू थुदई तीन न पाइबू। पहले अपन बिदना थमा लेवे दे। पहले सुना बतिया हमार, जानत है ना, हमरे बुढ़िया जौन बा, एक नंबर के देखा था कंटाइन है, और बुढ़वा हमेशा हो खाली मार झगड़ा करे में, पिए में बिजी रहा था, और न कौनो काम न धंधा के, त गैस उस भरवावत ना है उनने। त एक काम कर, खाली हमें ना तीन चार ठो गोहरी दे दे, हम जाए के बाटी चोखा लगाए के बनाए के खाए ले, हमरे गैस खतम होइ गया बा। अलावा 10 ताल थो रुपया, तै दोहली तहु है। तै दोहली, तै दोहली। तीन चार ठे। 3 थो रुपया दे। तीन दोहली ते 3 थो रुपया। अरे तो हम मांगत है यार, पैसा थोड़ा खरीदे आवत है। दोहली ते दाम थो रुपया है। तो हम मांगे आए, खरीदे ना आए हैं। फ्री में तुथ ना मिलत भौजी, तुरंत यहाँ से निकल रहे अब। अबे लागत लाते भूत भात। हेलो। बातें से ना मनी। अले थाले दब खतम होई त आओ यही थे लेती दो। पूला लत्ते तला दे। हाँ, यही थे, आओ, आधे थे। ए भौजी, ए। तलावा, तलावा। इतना तलात है ही हम, थमधू। तोहली तिनाई ने, बहुत दने ए तलावे वाले। एम्मा ना ऑटोमेटिक है, फिंगरप्रिंट था। जब तक फिंगरप्रिंट लगाइब ना, तब तक ई बंदूक तले ने। आई हो तलावे। ई बात है? और ता, तुरंत अब निकल ले, नहीं तो ना हमार थन के तोहार थन। भाई, ये अरे, तै तो हमार पतोहिया लागत है रे। हाँ, बुढ़ऊ सही चीन्हा हा। हम पतोहिया है तोहार। और लेकिन तू गए रहा गैस भरवावे, दारू पी के आई गया। अरे पतो गैस भरवावे, गए रहे दारू पी के आवत है। अरे पतोह, तू टेंशन जिन ले। तू का बात करे, तू सुबेरे से लेके शाम तक एकदम खड़ा रहे, एकदम। अरे ओकरे तू पिए है, हम पिए है। तहू पिए है का? हाँ? का करे बेटा, आगे पीछे करता हम। तय होते कि हम एक हाथे सुनत है, कुल छोड़। हाँ। गैस ना, तै का समझत रही ना भराए, तै चैलेंज करे रही बुढ़ऊ, अगर भराए देबा, त हम तोहे अपने मौसी के नंबर दे देब ना। गैस तोर भराए गया, अब तै अपने मौसी के नंबर दे तुरंत। जाने? भराए गया? और का? अरे बुढ़ऊ, तब तो सुबेरे से शाम तक खड़ा रहे लाइन में और वहीं पियत रहे, पियत रहे, लाइन में लगा रहे, लगा रहे, और जब मिल गया तब लेके चला आए। जाने? बहुत सही करा, हम गए गजोधरा नदी गाड़े से गोहरी मारे मांगे, जिंदगी भर याद रहे। आज समय आ गया गोहरी की ना, जिंदगी भर गोहरी के समय ना रहे, लेकिन अब उनके नदी गाड़ू तुतुराहू जौन आवत हन, भौजी भौजी करत हन ना, उनकर जिभी देख काट ले, बोलू रे पई है। अरे ओके तो हम गोहरी आने के गोहरी देख त नदी गाड़ू कहाँ 30 रुपया लिया। पतोहिया ओके छोड़, गोहरी सोहरी साला धुआं पतोहू के चेहरा पे लागे। हम हाँ, गैस तो ले हे आए। मोबाइलिया को छोड़ लिया, कहाँ से जाऊँ मोबाइल हो? ए पतोहू देखे, पिए भरे काम होई कि पतोहू, जानो? अरे तो पिए भरे काम थोड़ू है क्या? हाँ? इतना महंगी मोबाइल हो, बाद में अब पुलिस थाना करे तब का करब हम? ए पतोहू, एक काम करा ना, चला गैसिया हवा उठत ना रहा, तनी चला उठवाए आवा ना। भरवा गया है, सही में पिए वाली बात खाली करत है। अरे पतोहू, तू के बात करत हू, एकदम भराए। छिनरा पता छुटे वाला ना है ना, छिनरा नहीं। अरे पतोहू, थोड़ा तू तैयार हो ना, टब लागत हो तो तू चुमुआ ते ले थे, चुमुआ। अब एक काम कर, जा लेके आओ गैस। हाँ? ले जाओ, जा लेके आओ। हट, जो अपन लेके आओ, वहीं तोहरे लहसुने में फेंक के आई है, अच्छा, उठत काम ना। कर, चला लेके आई। हाँ? चला लेके आई। लेके आई? हाँ, चला। ले, चला। आओ। चला। चला। चल। अरे, अरे, आराम से। अरे, तो या बा, आराम। बुढ़ऊ, या बा। हाँ, कहाँ है? हाँ, ये है। ये है ना? बुढ़ऊ बहुत, लेकिन नंबर एक के काम करे, जौन तू गैस भरवा लिया आया। एक बार उठावा, उठावा, ले चली। तोर बुढ़ऊ जब तक रही है ना, तै के कौनो प्रकार के टेंशन न लागे। पहले एक काम कर पतोहिया, तै मौसी के बने फोनवा लगा। एक ई गजेंद्र के मोबाइल छोड़ के लेके आई है, आपन मोबाइल घरे रखे है, पहले चला गैस लेके तब फोन लगा। अरे ओकर लाक तोड़ के ना तुरंते लगाओ 1 2 3। त हमार थोड़ू मोबाइल हो कि हम हथौड़ी ले लाक तोड़ देई। दे हम तोड़ देई। कैसे? ए, पटक दे, तुरंत टूट जाए। अब हाँ, गैस ये में ना, 1 सेकंड में। उ ना बंदूक रखे बा। ऐसे गाड़ी में हलाए के ऐसे करे, तुरंत उड़ जाबा। अच्छा, ये बता, हम पिए है ने? हाँ? हाँ, हाँ। नशा तैके कैसे होइ गे रे? और कैसे हमें नशा होइ गे बा? सुन, हाँ। ओकरे पास खाए के औकात ना, कहाँ से ओकरे पास बंदूक होइ गे? गोहरी बेचता, मनई लगाए काहे पाँच छह ठे घरवा में, गोहरी बेचता, 3-4 लाख करोड़ रुपये कमा चुका। हाँ? और का? और हाँ बुढ़ऊ, अब जौन तू हगत हा और जौन बूढ़ा हगत है, लिया लिया पास पास बेचे सकबा, चाहबा त बेच लेबा। पतोहिया, एक काम कर ना, त जहाँ सुतत ही ना, अब रोज सुबेरे उठ के फटाफट आए के वहीं के हगब ना, ठीक ना? त पाथ के त सेल कर। जहाँ तू सुतत हा, वहीं हगा और वहीं पाथ के सेल करा। हमार हे गैस उठावे लग चला। हाँ? ज्यादा जिन बोल, चल, चल, या कि चल, चल। हाँ, चला। चल, उठाओ। चला, उठावा। उठाओ, निहुरा, निहुर के धर। नाही उठावा। हाँ, चल, उठाओ। अरे। अरे पतोहिया, जांगर लगाओ, जांगर। कैसे वहाँ से उतना दूर से लेके आ गया, हैं? तै ना समझत है, तब नशा ज्यादा रहा, अब नशा धीरे धीरे कम होता। अगर न का का धलिया पियाओ, तब उठा के लेके चली, जाने? रियल वाला आधा ना, नहीं, ऐसे दे दे मुँह पे। चल, अच्छा, खड़ा कर, हम उठावत है, खड़ा कर। ला। खड़ा कर रस्ते। ला। खड़ा कर, कौनो होता ना है ना। ला, पकड़ा, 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 पकड़ा। चल, हाँ, उठाओ, उठाओ, चल। चल। हेलो। अरे, सिलेंडर, ये हटा। चल, ले, ले, ले। चल, फिर, चल। रुक जो, रुक, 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 आराम से धर, धर। ये बताओ तैं, पैसा पहले दे दे, तब हम आगे चलब। कितना पैसा बा? अब दवा पिए बिना। अरे, आगे बा, ले जा, चाहे जिन ले जा। और नहीं तो जौन ले है ना, ऐसे मारे मुड़वा में फूट जाला। हला, ले जा, आराम ले जाते। हटा, तू जा, यहीं से लौट जा, घरे आइबो जिन की है। अधवा पिए पैसा चाहे। मतलब हमारे साथ गद्दारी ना, कोई बात नहीं है। तू लेके चला, खाली गैस लगइबू ना, चूल्हवा तो हम ही चोराए के धरे है। इतना चूतिया समझा तू का? हर चीज के हम पैसा लेइत है, कहीं से हमार जब तक पिए के व्यवस्था बने ना, तब तक तू खाना बनाए ना पैबू। चूल्हा तो धरे है बक्से में, का बने? ए पतोहू।